जलेबी जैसा सीधा बेटा दिया मेरी सासू ने, जलेबी जैसे सीधा बेटा दिया मेरी सासू ने। शादी करके घर जब मैं आई, प्यार से बातें करता था। शादी करके घर मैं आई, प्यार से बातें करता था। अब का हाल बतलाऊं मैं, अब का हाल बतलाऊं मैं, किससे दुख अपना बांटूं रे। अब का हाल बताऊं क्या, अब किससे दुख बांटूं रे। जलेबी जैसा सीधा बेटा दिया मेरी सासू ने, जलेबी जैसा सीधा बेटा दिया मेरी सासू ने। शुरू शुरू में मुझसे बोले, तुम ही मेरे सजनी हो। शुरू शुरू में मुझसे बोले, तुम ही मेरे सजनी हो। शुरू शुरू में बोले मुझसे, तुम ही मोरी सजनी हो। शुरू शुरू में मुझसे बोले, तुम ही मोरी सजनी हो। अब सखियों से नैन लड़ावे, अब सखियों से नैन लड़ावे, ये दुख कैसे काटूं रे। अब सखियों से नैन लड़ाए, ये दुख कैसे काटूं रे। अब सखियों से नैन लड़ाए, ये दुख कैसे काटूं रे। जलेबी जैसा सीधा बेटा दिया मेरी सासू ने, जलेबी जैसे सीधा बेटा दिया मेरी सासू ने। अरे ये जिज्जी, तहार दुख तो बहुत बड़ा है, बहुत तकलीफ वाला तहार दुख है। बताओ, हम तो सुन के कही थे, कैसे तू बितावत हू? का ये जिज्जी, तुहे हमेशा बड़कनू से शिकायत रहत है, कहूँ इतना तुमसे प्यार मोहब्बत न करतीन तो औरो। आई गई तू चापलूसी बड़कनू का लइके, हम जानत रहन तू कहाँ से बोलियो नहीं। हाँ, हम जनते रहे नहीं आई। हाँ, हमार दुख तकलीफ तू काहे समझबू भतार काटो? हाँ, इहे तो ललकी एक ठू बाटे हमरे जियरा के सुख दुख हम यही से कही थे, तू का समझबू? अरे ये जिज्जी, 1 मिनट रुकबू ना, फोन आया है हमरे नंद के, देखी का आया है। हाँ, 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 घर आई हूँ। अच्छा, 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 अब हम आई थे, आई थे बहिनी, हम कहे से ना मोटका जिज्जी के यहाँ रहन मिलाई। हाँ, आई थे, आई थे, बैठो, हम आई थे। ए जिज्जी, रोज आई जइहैं सत्ती आ रही। हाँ, रोज आई जइहैं। अबिन 15 दिन नाई भई गए, फिर डोरिया जम्मच लइके 1 महीना खातिर नहीं आई गई। हाँ, ये पे जानत हूँ, हमें कुछ याद आ है। का रे ललकी, बताओ। ननदी मायके में कभी कभी आया करो, ननदी मायके में कभी कभी आया करो, महंगाई है थोड़ा थोड़ा खाया करो, महंगाई है थोड़ा थोड़ा खाया करो, ननदी मायके में कभी कभी आया करो, ननदी मायके में कभी कभी आया करो। अरे तो ई बतिया उनसे कब, हमरे सबसे कहे का फायदा पाइबे? अरे यार जिज्जी, कही के संतोष तो मान ली, मुँह कह नाई पाइब, सुनो तू। ननदी मायके में कभी कभी आया करो, ननदी मायके में कभी कभी आया करो, महंगाई है थोड़ा थोड़ा खाया करो, महंगाई है थोड़ा थोड़ा खाया करो, अपने भैया पे हक ना जताया करो, अपने भैया पे हक ना जताया करो, अपनी भाभी की चुगली ना लगाया करो, अपनी भाभी की चुगली ना लगाया करो, महंगाई है थोड़ा थोड़ा खाया करो, महंगाई है थोड़ा थोड़ा खाया करो, ननदी मायके में कभी कभी आया करो, ननदी मायके में कभी कभी आया करो। ए जिज्जी, कम से कम नाई कह पाइब उनके लोग से, यह कही के तो संतुष्टि ले लेई थे, इतना खइहैं, इतना खइहैं, चार चार ठो लड़के हैं, एकदम खबा खोर, एकदम दिन भर 2-2 मिनट पे कुछ खाए के चाही, एकदम बनावत बनावत पे हालत खराब होइ गई। अब इन गर्मी छुट्टी में गए रही है 1 महीना, अब बरसात आई गई, अब बरसाते में नाई खाना वाना बनाए खा पाई, अब चली आई डोरिया चम्मच लेके। एक तो चुअत है छत, एकदम जानो कि दिमाग खराब हो जी बरसाते में। अरे सब जनी आपन दुख दर्द बताई डारत ही, हमरहू सुन लेव तनी भर। आहे बहिनी, तोरे तो दुखे दर्द नाई होत है, आ? ई बगिया में इतना दूर घर से यही के नाते आएन है कि तीनों जनी आपन दुख दर्द सहेली बतुआई, लेकिन तो तोहरे दुखे तकलीफ नाई है। हाँ तो का? अरे सुन ले जिज्जी हमरहू बतिया। ए, सुनाई डारो, जब इतना कहते हो सुनाई डारो। छमक छल्लो ननद मांगे सोने का हार, छमक छल्लो ननद मांगे सोने का हार, छमक छल्लो ननद मांगे सोने। अरे दादा रे, तो तहार दुख तकलीफ सबसे बड़ा बाटे, हैं? बताओ, सोने क हार असन तो 1 लाख रुपया मिली। अरे तो हमहू काऊ कहि दिहन जिज्जी, सुनो, हमहू कहि दिहन, कह दो, कह दो पिया, मुझे तेज है बुखार, कह दो, कह दो पिया, मुझे तेज है बुखार, उनकी भाभी पड़ी है बीमार, उनकी भाभी पड़ी है बीमार, उनकी भाभी पड़ी। कह दो, कह दो पिया, उनका हार उधार, कह दो, कह दो पिया, उनका हार है उधार, कह दो, कह दो पिया, उनका कंगना उधार, कह दो, कह दो पिया, उनकी भाभी है बीमार, कह दो, कह दो पिया, उनका कंगन उधार, कह दो, कह दो पिया, उनका हार है उधार, कह दो, कह दो पिया। छमक छलो ननदी मांगे सोने का हार, छमक छलो ननद मांगे सोने का हार। अरे वाह दखिनाहा, तू तो दिमाग लगाए ले गऊ। हाँ, अब मने उधार कइ दिहू, अब पता नहीं कब देबू, कब का ई उधार बाटे। अरे ललका जिज्जी, जब हमरे सलोनिया पैदा भई तब्बे के बाय उधार, और यही बीचे मांगत रही, बताओ सोने क हार कहाँ से ले आई, हैं? कहाँ से ले आई? वह नैहरे का बाटे, तो नैहरे के उठा के दे दी, तो हमरे महतारी बाप का चीन हुए, हैं? कैसे दे दे? अपने लिमिट से मांगे के चाही, नंदियो वंदियो के ना सोचे के चाही अपने नैहर के। हाँ, इतना धनी घरे बियाह भय बाटे जिज्जी कि का बताई, तकदीर के इतना बढ़िया रही है, लेकिन ई नाई सोचती कब्बो कि ला 10 रुपया हाथे पे धई दे, और मांगे खातिर ऐसे मुँह बाए रही है। हाँ। अरे बहिनी, सबके दुख तकलीफ हुअत है ऐसे ही। हाँ, हम तो कुछ नहीं तो अपने मर्द से परेशान होई गए। आज यहाँ लड़की के ताकिस, आज वहाँ लड़की के ताकिस, और हन सुन सुन के एकदम राम जाने कान पाकी गए बाटे। एकदम मना कहत है आत्महत्या कैले, जिए के मन नाई कहत। बताओ ललका, हमरे में कौन कमी बाटे? ए जिज्जी, तनको कमी नाई बाटे, आन्हर होई गहिन बड़कनू, हाँ? उनके दिमाग में कान कौ समाई, तू तो इतनी सुंदर करीना कपूर लागत हुई एकदम। हाँ, ई तो हइये बाटे जिज्जी, तू बहुत सुंदर लागत हिउ। हमरे नंदोई हरदम राम जाने कहिहैं कि तोहरे जौन बड़की जिज्जी है, बहुत सुंदर लागत ही, बहुत ही स्मार्ट लागत ही। हाँ, सही दखिनहा इसे कहत रही न। आ ई दहिजरक पूते के हमरे मर्दक काहे नाई देखात कि हम इतनी सुंदर है, आए बताओ, आन्हर होई जात है। हाँ जान, बोलो, का हाल है, कैसे हिउ? सावन का महीना पावन करे सोर, जियरा झूमे ऐसे जैसे बनमा नाचे मोर, जियरा झूमे ऐसे जैसे बनमा नाचे मोर। अरे जिज्जी, ये तो जैसे बड़कनू पीछे से आवाज आवत है, चलो देखा जाए। अरे जाने हमार करेजा, बरसात का मौसम है, झुमझुम झुमझुम बारिश चलत है, और जैसे बरसात आई गे तोहार यादें आवे लाग। बरसात के दिन आए, बरसात के दिन आए, कुछ और कुछ हम दोनों मिल गए, बरसात के दिन तुम और हम मिल गए। बरसात का दिन आया, बरसात का दिन आया। अरे, अरे ललकी दखिनहिया, तोहन बोले ना कुछ। आज दहिजरू पूत के आवाज सुनबै और मारब आज ऐसन एन्हे के भंगी बन जइहैं। हाँ। अरे हाँ जिज्जी, बड़कनू आज मारे वाला कमवी किहे हैं। हाँ, देखत नाई हो, फोन बतियात हैं, लगाहिन दखिनहिया भतार काटी, ते तो कहत रहे कि बड़कनू ऐसा नाई है, ऐसा नाई है। हैं? मने बताओ जिज्जी, झूठे कहिए, झूठे कहिए जिज्जी री। ए हमार डार्लिंग, जैसे एक एक बुदिया झुमुर झुमुर हमरे मुँहा पे पड़त है ना, तहार याद आवत है कसम से, कसम से तहार याद आवत है। और तहार याद आवते वो हमरे होठवा पे मुस्कुराहट आई जात है एकदम। हाँ, तोहरे आवाजिया में, बोलिया में नशा बाटे जाने मन, नशा। ऐसन है जान, चलो आज रात खाना ना बनाओ, चलो रेस्टोरेंट में तुहे खियाई लाई है। का करके मेहनत करबू बरसात में, किच पिच रही। हाँ, अब ऐसन है जान, आज बरसात बहुत ज्यादा हुअत है, खेते में कैसे जाबू लैट्रिन करे? हाँ, तुहई हम लइके चलबे साइकिल पे। हाँ, तुहई वैसे लैट्रिन करवाई पैसा दे के लैट्रिन में, ओकरे बाद लैट्रिन तुहई करवाई, फ्रेश करवाई के, ओकरे बाद तुहई फ्रेश करवाई के लेके जाब रेस्टोरेंट में। हाँ स्वीटहार्ट, हाँ। अरे जा ये बड़कनू, धस जाते धस। तू जेठ हो, तुम्हें गरियाव तो नहीं मन कहत, लेकिन बिना गरियाए रही नहीं पाई। हैं? बताओ, तहार कर्मी ऐसन बाटे। बताओ, दूसर मेहरारू कई तू हगावे मुतावे लइ जात हऊ और रेस्टोरेंट में खियावे लइ जात हऊ, और आपन मेहरारू इतनी सुंदर, कभू एक पत्ता टिकुलियो नहीं लौटा। अरे ते ललकी सुने जो, सुने जो, टेंशन ना ले, आज दहिजरू पूत के ऐसन काढ़ब हम कि अनहु के नानी की याद आई जाई। हाँ, ये दहिजरू पूत ले। अरे जान रुको, ये तो जैसे भूकंप ही आई गई। हाँ, ये हम सरक के यार कान कैसे आई गए? हाँ, जैसे लाग हमें कि कौनो लाते से मारिस। अरे कोढ़िया, हमरे ओरिया ने दिया करे दहिजरू पूत, आम हो गई हम। अरे मटकी, ते होय, ते होय, काहे हमें मारत है रे मटकी, काहे मारत है? काहे मारत है यार दहिजरू पूत, तहार परान निकाल ले। ये दहिजरू पूत, ये दहिजरू पूत, यार तोर कनवा उखा ले बास तो का हम ना मरे छुट्टी करब। हाँ, बताओ ती केतना छुछुआत है यार वादी, हमरे में कौन ऐसन कमी बाटे रे दहिजरू पूत नतिया गाड़ा? अरे हमें मोटकी माफ कई दे, हाथ जोड़त ही। अब ऐसन गलती नाई हुई, अब हम नाई ऐस करब, कबहू नाई करब, माफ कई दे हमें, माफ कई दे। अरे ललकी दखिनहिया बचाई ले, नाई तो मोटकी आज हमें मारी डारी, मारी डारी। अरे जीजी छोड़ द्या हो, छोड़ द्या, पिठियो जरत है पेटवो, हाँ, पेटवो जरत है, अब्बे बाद में कुछ होई जाई टूटी फटी तो दवाई तुही कराव पड़ी है। जीजी छोड़ दे, छोड़ दे जीजी, बात मानो। बड़कनू तहार ऐसन छिछोर वाला कमवे बाटे कि तुम मार खाओ। हाँ, वही मार खाओ, छोड़ाई नहीं। अरे भाई बहिन लोग, आप ही छोड़ाई दियो, आप ही लोग छोड़ाई दियो। कमेंट कई के मोटका से कह दियो कि हमें ना मारे, छोड़ दे, अब ऐसन करम नाई करब, जिंदगी में नाई करब ऐसन करम, कब्बो नाई करब। अरे बड़कनू, भाई बहिन चूतिया थोड़ी ना हिन कि तुम्हें छोड़े यहाँ कमेंट कई के हैं। तू ऐसन पागलपंथी वाला काम किहे हो, मार खाए वाला तो मार खात हो। तो भाई बहिन, आप लोग बताओ, हम गलत किहन इनके साथ है, हैं? कुल मेहरारू कई, चाहे जौन मेहरारू हो, कुल बर्दाश्त हो सकत है, ये चीज नाई बर्दाश्त हो सकत है, हाँ, कि आपन मर्द कहूँ दूसरे से मुँह मारे। तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो, हम सही किहन, तो हम लाइक कमेंट जरूर करिए, कमेंट करके हमें जरूर बताइए, और हमरे चैनल का सब्सक्राइब करे ना भूलिए।